तीन तीन पतोह हमरे हैं, लेकिन एक पतोह खाली हमार केयर करत है, एक पतोह हमार ख्याल करत, उहे बड़की हमार मोटकी पतोहिया। मोटकी पतोहिया दिन भर पूछत रहे, "अम्मा एका ना खाऊ, अम्मा एका ना खाऊ।" और दुई मिली हैं, एक दाईं नाय पूछतिन कि अम्मा खाऊ कि नाय खाऊ, कि भूखे मरत हो। बतावा, उन्हें दोनों क हम बूढ़ा ना है? हिस्सा लेके होए तो सब जनी बराबर बटिहें, सब जनी कहिहें हम्मे हियाँ चाही, हम्मे हुआँ। और जब बुढ़िया खियावे पियावे के होए तो केहू के ना निकरे केहू के, दोनों जनी वैसे हैं। लेकिन काव कहे, आजकल केहू कुछ कहि देते, अब्बे देखा कितना बुरा लागे, केहू कहू लायक त ना बा। ए जाए दा, जवन जे करे करे, हमें का, खाए पिए आपन मस्त रही घूमी, हमहू का करबै। उठा उठा वही बड़की पतोही के दई देब, वही बड़की के देब। हमरे मान के गहना गुरिया बाटे, हमरे गने रहे, इतना कमाए कमाए हमें बनवाए हैं कि हम हार, कंगन, बिछुआ, पायल, बाउजी, इतना कुल रखे है, कुल वही बड़की के देब, कुल बड़की का। तब इनके दोनों जने के पता लागे जब वही बड़की के देब कुल। नाही, दोनों जने के तंचो डेर नाय बा। जब न पइहें कुछु तब डेर होई जाए। वहीन पाए जात हैं, न देवा करीत है, कुल चीज देइत है। साड़ी कपड़ा लाइब है लोग, बराबरे लइके आइत है तीनों जने के। लेकिन ये वही बड़की ताई लाइब। 3 दिन से इनके सभे हमें खाना पानी ना पूछे हैं। हमार तबीयत खराब बा, मूड़ पिरात रहा, एक जनी ना कहीं के लावा बूढ़ा के मुड़वा दबाई देई। वह बड़की पतोह हमारे आइस, दबाइस है, दवाई दिहिस है, तेल रखिस है, और आइस चाय पानी खाना रोज सुबेरे दोपहरे हरदम पूछत रहत है, हर टेम पूछत, हर टेम, एक्को टेम बाकी ना लागत भैया के ना पूछे, तो हम केका देबै? बुढ़िया तो बड़ी चालबाज निकरी, एकरे मन में देखत है कैसे खोट बा, का जानत बा केहू सुनत बा। अब्बे चलित हम ललका जिज्जी से बताइत है, अब्बे कह देब जिज्जी ऐसे बुढ़िया कहत बा, चला देखा। अब्बे ललका जिज्जी से हम बताए के आइत है। चाय पी ली भैया लोग, चाय पी ली ना, तब हमार पतोहिए आए गुस्साए लागे, कहे चहिया ना पी पाऊ अबहिन, चाय पी ली ना, बखनो लइके पहुँची होए। का हो बूढ़ा, चहिया वहिया पायू? अरे पाई चाहे ना पाई, तू के हो तू पूछे वाली चहिया पनिया? चहिया पनिया तू के हो पूछे वाली? हम पाई चाहे उपवासे करी। किस हम के होइत बूढ़ा, हम के होइत आए है करे? तार पतोह होइत है और के होइत है? चाय पानी देई, खाना पानी चाहे न देई, लेकिन बियह के लइके आ हो बूढ़ा, बियह के हिस्सवा त लेब। जवन बरार बरार करे हो ना, कुल सुनात है, तू काव कहत हो? जब एक्के बेटवा के मुहात रहो, त एक्के ठी पैदा किए हो, तो का करे चार बेटवा पैदा करे लागे है? तब ना जानू है कि तीन बेटवा पैदा करब, तीन मेर पतोह पाइब, तीन मेर पतोह पाइब, तीन मेर बेटवे रहिए, कुल बेटवे एक्के खान रहिए का? कि कुल ओतने कमइहें धमइहें? देखी तो हमेशा दुई आँख करत हो, जब हरदम बड़की जिज्जी के माना हो, बड़की जिज्जी पूछे तू का? कहियो हमरे सबका अच्छे से बलाए हो कि हमें खाना चाही, पानी चाही, कहियो बलाए हो? आज भी हमरे दुई जनी के ना अच्छा पैसा कमाते हैं ना, तबे, तबे बुढ़ंचा हम कुल जानत हई। तब तो पैदा करे के भाई के चार ठो कैलू है, तब नाहीं जानू है कि हमरे तीन बेटवा हैं त तीनों तीन मेर रही हैं। अच्छा त हमसे लटर लटर बाजू ना, हमार जवन मन कहे करब, जेका मन कहे देब लेब, जे हमें देखे, जे हमार खातिर भाव करे ओका देब। जात है यही लागे, अब ललका जिज्जी से बताइत है, यही लागे जात है। जा, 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 बताए दा, जा। लागत हम इनका, इनके जेठनिया के डेरात है, इनके सबके हम अथुआ के नीचे है, हम डेराब। जा बताए आवा, तो भतार कमाई ना खात है बहन, हमार भतार खुदे कमाए वाला बा। तो जात तो है, बताई का कई लेबू। ओनही से सब सही रहत हो सब। गइन आए रही लड़े, लड़े आ रही भैया लोग, एको दाईं पूछिए ना खाना पानी, लड़े आवत ही बड़ी जल्दी। झूलनी है रानी, झूलनी है रानी सरपतवा में, झूलनी है रानी सरपतवा में, आवतनी मोर पिया बरसतवा में, आवतनी मोर पिया बरसतवा में। झूलनी है रानी दैया, झूलनी है रानी दैया, सरपतवा में, आवतनी मोर पिया बरसतवा में। भैया लोग नैहरे जवैया है, वह गाड़ी ओड़ी खड़ी बा, हम कहे जाई जल्दी से चली जाई। अबहिन गर्मी के समय चलत बाटे, बारिशियो ज्यादा नाय होत बा, जाई घूम घाम आई। ज्यादा बारिश होए लागे त हमरे धाने उन बैठे लागे, अब घरे रहे के परे। हे जिज्जी, हे हियाँ आए हऊ, मजे से घूमत हऊ। अब जा देखा बूढ़ा के, बूढ़ा करतूत जा देखा काव करत ही, अपना त हियाँ घूमत हऊ। का भय दखिनहिया, काहे इतना गुस्सान है? काव कही है बूढ़ा? जिज्जी, हम वहीं पीछे खड़ी रहे हैं कि हम्मे देखत ना रही। अब बूढ़ा चाय पियत ही, ये खूब खुशी से अपन बतियात ही अपने आप, अपने में बतियात ही, अपने कहत ही कि कुल हमरी बड़की पतोही के देब, बड़की पतोह हमार कुल करत है, दुइ मिलिन हमार कुछ नाय करती, उन्हन का हम कुछ देब लेब ना। अब खूब जिज्जी वहीं आपन अपने में सोचत ही कि ऐसे तो बड़की जिज्जी का अगवा कहत होइहैं, तबे बड़की जिज्जी फूल के फुलौरी भय रहत ही और उनका खूब मानत ही तबे। बूढ़ा के एतनी हिम्मत बहिनी, रहि जात अब्बे आज हम बताइत बूढ़ा के। चला, चला तो बूढ़ा के लगा, आज अब्बे हम देखा बूढ़ा कवन करम करीत है। हम तो कहे बूढ़ा से, हम कहे जात हम ललकी जिज्जी से बताइत है, ऐसे ऐसे तू कहत हो जात है, तो कहिन जा बताए तो देखी तो काव कइ लेत ही, जे हमार करे ओका देब। नाही तो यही लागे चलत है, ऐसे हम ना आए ही, हमरो माई बाप बियहि के पठाए हैं, दहेज देहे हैं, धन दहेज देहे हैं, कुल गाड़ी देहे हैं, के कुल पैसा कौड़ी देहे हैं, के काव किहिन कुल, काव किहिन हो, उनके हम धना न लेब, वैसे रहब, आज यही लागे हम बँटवाइबे आपन हिस्सा। हाँ तो जिज्जी चला बहिन, बुढ़िया वहीं बैठी बनात कहूँ चली जाए उठ के, अब कहूँ डोली जाए। चला बहिनी चला, चला, चलत हई। जब रहे तनकी नैहरे, अब्बे आइब तब जाबे। चलित है अब्बे हम बूढ़ा के तपता देखित है आज। देखित केतना तपता बूढ़ा के बा, हमहू आज देखब। का हो बूढ़ा, केतनी हिम्मत भा तोहरे, तू हिस्सा न देबू? हिस्सा काहे न देबू? जितना हमार माई बाप देहे रहे हैं कि बियाह के लइके आए हो, उतना कुल हमार दइ द्या, हमार हिस्सा दइ द्या, हमें तोहार हिस्सा नाहीं चाही। तुहीं दखिनहा के डेरवाए पाए हो डेरवाओ, लेकिन हम्मे ना डेरवावे के नाव लेहो। का तू कहूँ के हऊ, का तोप हऊ, हम्मे निकार देबू, तोहका ना डेरवाइब, ना डेरवाइब करे हऊ? काहे ना कहबे? जब केहू जनी हम्मे ना देखबू त कहबे करब, जे हम्मे देखे वही के देब लेब। देखियो जिज्जी, देखियो बूढ़ा ऐसे कैसे बाजत हैं, ऐसे हम्मे से बाजिन है 1 घंटा तक। ए बुढ़िया, उठाए के पटकब ना, जाए के होई, अब्बे तख्तवा पर से गिरबू हरियन। हम का डेराब तोहका, तू बूढ़ा हऊ, हमार हम डेराब ना, हमरो नाम है ललका। जितना हमार माई बाप देहे हैं, कुल हमार दई देहु जानू। और जवन गाड़ी हमार माई बाप देहे रहे हैं के पुरान कइ डारे हऊ, ओका गाड़ी हमार बनवाए देहु। नई हमार गाड़ी निकरवाए देहु, नई निकरवाए के देबू तबे लेब, उ गाड़ी लेब ना। का करे उतना दिन चली है गाड़ी हमार? हमार माई बाप 2 लाख रुपया देहे, धइलहू है, धइलहू, तब तो तोका बड़ा निक लागत रहा है कि आज आए हो काहे हिस्सा न देबे। बड़की रुपया वाली भय हऊ, रुपया रुपया करे हऊ। और जवन हम 4 लाख के गहनवा देहे रहे का के हो, लइ त गऊ कुल नैहरे बिलवाए के चली आऊ। कुल त गयू, का जनी के का अपने सखी सहेलर के दई के चली आयू। गहना हमार रहा, चाहे हम फेंकी, चाहे बिलवाई, चाहे जवन करी। तू के होत हू मुआयना ले वाली? हाँ, तो हिस्सा मिले ना, दोनों जनी हट के चली जाओ हमरे लगा से। हमरे लगा आए के करर मरर केहू ना। ए बूढ़ा, खनवा लाई खाबू? 11 बजत बाटे, खाई लेतू तो हमहू खाई। देखत हो इतना टाइम होइ गया, हमरे लाग बा भूख। ए काव खाब है, ये देखत हो दुइ जनी मारे हैं, हमार जान खाए हैं। इनका सबका हिस्सा चाही। बनवे खियावे के एक दिन ना पूछी बूढ़ा, खनवा खाबू, पनिया पीबू कि ना। आए हैं हिस्सा ताई दोनों जनी लड़े। अहे बूढ़ा, ओका तू जाना, ओका का करे हम कुछ कही, हिस्सा पाती तहार या। ए तो चाहे सबका दे, चाहे एक जनी के दे, हम्मे ना बोले बोलावे के बा। आ खनवा बतावा, खात लइके आई। नाही, अबहीं खाब ना पतोहिया, अबहीं खाब ना, त जो खाए ले। आज हम इनके सबके फैसला कइन के रहबे। हाँ त देबू कैसे न, लेब त लेब। हमहू लेब, काहे नहीं लेंगे, हमहू लेब, अपन हिस्सा लेब। जब बेटउआ भा है तबे मारि डारे होतू गटई दबाए के, तब ना जानू है तीन बेटवा हैं, तीनों हिस्सा मंगिहैं। अरे जब हम जाने होइत तो सब कुलच्छिनी अइबू न, तो सबके खियाँ बियाहे न करे होइत। रड़ुआ रहि जाते हैं बेटवा, उ ठीक बा, लेकिन तोहरे खियाँ बियाह करित ना। चल रे दखिनहिया, चल, चल यही लागे चलित नैहरे, अपने भैया के लियाए के आइत है। चला जिज्जी, हमहू चलब, चला। जाओ, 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 जा यही लागे लियाए के लाओ। कहाँ गइन बूढ़ा डर के मारा, डर के मारा भागिन, भागिन डर के मारा। ए, चली भैया, अब इनके सबके बात सुनत रहे, हमहू से होइ जाए कपर झौझौ, हम करे ना चाहत हई। अब बूढ़ा के हिस्सा या, बूढ़ा चाहे जे करें, आज के बूढ़ा हमसे खुश हैं, तेस कहत ही, बिहान को पता चले हमसे नाराज होइ जाइए, इनके सबसे खुश रहिए, कहिए जौन तोहका दे है दे, इनके सबका देब। हम काहे के बोली भैया लोग, तोहार हिस्सा हंसिया है तो चाहे जवन करा। नहीं तोहरन लोग बतावा भैया, तो हम काहे का, हमें तो जौन फर्ज बा, जौन करत हई, बनवे खियावे को बने खियाई देत हई। चली भैया लोग, यहाँ से हट जाई। चले दखिनहिया, चली लागे नैहरे चलित है। तहिन बताओ दखिनहिया, काव गलत बोले है? बूढ़ा जानत ही खमहिन हई। नहीं जिज्जी, कुछु ना गलत बोलू है, बोले के चाही ना, बोलबू तो कुछ ना पइबू जानू। चल अभी लागे चली जाए दोनों मिली इकट्ठे। वहीं चल, वही गाड़ी खड़ी बा, वही गाड़ी से चल, वही रास्ता में तनिका उतार देब, तोर वही रास्ता में नैहरवे बा। चला जिज्जी, कुछ लेहे ओहे ना है, ऐसे चलत है, ऐसे चला, ऐसे जैसे हो। अब चलत है, जल्दी से आइब ओइब ना हम जिज्जी, जल्दी से आइब ना, बहुत दिन में आइब अब।